जब हमरे हाथ में भारत देश की सरकार होती, तो हम इस देश की दशा और दिशा दोनों बदल कर रख देते। जितने हमरे जैसे शराब पिए वाले लोग हैं, उनको विशेषाधिकार प्रदान करते। ठेका के ऊपर दारू के साथ चखना एकदम फ्री कर देते। नून चाट के दारू पीने का नौबत कौनो गरीब आदमी के सामने नहीं आता। हर कामकाजी मेहनती आदमी को संझा के जून एक पौवा एकदम मुफ्त में मिलता रहता। लेकिन का करें, सरकार हमरे हाथ में हइये नहीं है, इसीलिए हम कुछ बदल ही नहीं पा रहे हैं। भगवान से विनती करता हूँ कि हे भगवान, तुम यह देश की सरकार कम से कम एक बार हमरे हाथ में जरूर दे देना, जैसे हम यह देश के अंदर शराब पीने वाले, शराब बनाने वाले और बेचने वाले तीनों लोगन का जिंदगी एकदम दुरुस्त कइ के रख दूं। पहिले घरा चल के हमार सलवार उतार के आपन पैजामा पहिर लेव, नास कटऊ नहीं के, 2 दिन से वह साँटे घूमत हो। काव कह देई, जरि न गए वो घड़ी, जौने घड़ी तू हमरे करम में लिख उठा रहे हो। मारे एकदम रेगा कइ के धइ दिहो हमार, हमें दुइ ठो लड़कन का जिंदगी। दिया से बदली है ये हरमियाऊ। तेरे मेहरारू के जय करम, दुष्ट औरत, तुमको नहीं पता है कि शराबी लोग कितना महान काम करते हैं? इस देश की पूरी अर्थव्यवस्था शराब पीने वाले लोगों के कंधे पर टिकी हुई है। अगर शराब पीने वाले शराब पीना छोड़ देंगे तो तुम जैसे शरीफ आदमी सड़क पर आ जाएंगे। लिए फालतू का बहसबाजी करने, हमसे फालतू की बतकही बिल्कुल मत कर देना तुम, नहीं तो बहुत भारी बवाल हो जाएगा यहाँ पर। तुमको मालूम नहीं है कितना महत्वपूर्ण आदमी हूँ मैं। हमारे पास सिर्फ जन समर्थन का कमी है। जिस दिन इस देश की जनता जाग गई और सारे शराबी संगठित हो गए, मैं हियाँ से उछल कर सीधा प्रधानमंत्री के कुर्सी पर बैठूंगा और उसके बाद मैं क्या क्या करूंगा, तुमको आइडिया नहीं है अभी बिल्कुल। अरे जवन करे के तवन कइ लियो, दिया से बाद में बदल लिहो। या लड़कन के देही कपड़ा नाहीं है, ठंडी के मौसम चलत बा, वो तोहरे बिलगाते नाहीं है, दिया से का बदल लेबो तू? आपन पैजामा नाहीं बदल पायो, 2 रोज से वह हमार सलवार पहिरे घूमत हो। काहे एकदम हमें मार डारा चाहत हो तू? चलो घर यहाँ से, घरे चलो जल्दी। पैजामा का नाम ना लो, उसके अंदर हमारी छूट गई थी, उस पे पीला पीला दाग लग गया है। अब दोबारा उसको हम अपने शरीर पर नहीं डालूंगा, इसीलिए हमने तुम्हारा सलवार पहन लिया है। जो तुम्हारा है वो हमारा है और जो हमारा है वो तुम्हारा है। फालतू की बात मत करना, तुम हमारी मेहरारू हो, हमको तुम्हारे मुंह से ऐसा सब बिल्कुल बात सुनने का नहीं है। अगर तुमने ज्यादा किरकिर किरकिर करना बंद नहीं किया तो अभी बहुत ज्यादा उल्टा पलटा काम कर डालूंगा मैं यहीं पर। अरे नाहीं गुल्ले भैया, उल्टा पलटा काम न कर डारो। का होइ गा, काहे इतना रिसिहा परा हो भैया तू? कुछो नाहीं काका, ई मेहरारू हमरे और प्रधानमंत्री के कुर्सी के बीच में रोड़ा बन रही है। इसको अभी छोड़ूंगा नहीं, समझा दो ठीक से इसको। अरे नाहीं गुल्ले भैया, कहाँ से बतुआत हो तू? उ बोतलवा अंदर जाए के बाद में तू वैसे प्रधानमंत्री बाटे, वैसे कम पावर तोहरे नाहीं है। ई कुर्सी और रोड़ा के बात कौनो होइ नाहीं सकत है। तो इतनी जरूरी बात इस औरत के खोपड़ी में काहे नहीं घुस रही है इतनी देर से? अरे नाहीं हो गुल्ले भैया, तू कहाँ से बतुआत हो? जैसा खियत घर कुल पी गयो, अब वह खड़हर खड़हर बचा है, वही के समाने बैठ के वहू तू पियब नाहीं छोड़े बाटे, वही नाते यह कहत होइहैं, और कौनो बात नाहीं है। घर खियत दुरुस्त होत, लड़कन बच्चन के देही कपड़ा लत्ता होत, घर मा खाए पिए के अनाज होत, तब इन्हें कष्ट न होत भैया। अब तोरे गाँव छोड़ बर्तन हइये नाहीं बाय, ओकरे ऊपर से तू दारू से यस चब देव कि मने छोड़ही के नाव नाहीं लियत बाटे, यही नाते बोल दीन होई, इन्हें माफ कर दो बाबू। हे काका, फालतू की बात नहीं कर देना। ये बिल्कुल ज्ञानबाजी तो चलेगा ही नहीं। मैं ऐसी चीज पी रहा हूँ जो इस देश का नेता, अभिनेता, पढ़ा लिखा युवा वर्ग हर कोई पीता है। कौनो ऐसा काम नहीं कर रहा हूँ कि जौन की बिल्कुल समाज दुनिया के खिलाफ हो। इसीलिए मैं देसी दारू को अंग्रेजी दारू की बोतल में डाल कर पीता हूँ कि केहू कह न पाए हमको कि हम पहले अमीर थे तब अंग्रेजी पीते थे, अब गरीब हो गए तो देसी पीने लगे हैं। नौटंकी बतियाने चलो। हमारा घर खेत था, हमारी मेहरारू है, हमारा बच्चा लोग है, हम उसको जैसा रख पाऊंगा रखूंगा, तुमको इस बीच में आने का जरूरत नहीं है। हे गुल्ले, अब जबान का लगाम दे दो, जितना बोले के रहा उतना बोल भयो, नाहीं बा पटक के उ रगरान रगरब कि सारा नशा कपूर होइ जाए तोहार ससुर कम कर दलिद्दर भोजा छोर। मारे एकदम चौपट कइ दियो। तू मेहरारू बताओ, सोना एस मेहरारू बेचारी बिना चप्पल के ठंडी में घूमत है, लड़के तोहार बनियवा बहे बिना कपड़ा लत्ता के हर बाहर टहरत हैं, और तू चलो है नौटंकी बतुआ। अब बिना मारे छोड़बे न करब तुहें, चुप्पे चला जाओ जहाँ जात हो। करे सारे अतार पंछी, तैं आपन लड़िका मेहरारू घर खियत सम्हार, ओकरे बाद दारू नाहीं त गुह गलीज खाइ ले, हमसे कौनो मतलब नाहीं है। अरे छोड़ो काका, कहाँ नंगा लुच्चा शराबी कबाबी के मुँहे लागत हौ? इनसे दयो हाथ जोड़ के पीछे घूमि गए रहा, हम तू तो मनई होई काका। ये हमें का शौक है इनसे ससुर से बाझे का हो श्रीराम जी? केउ नहीं मेहरारू लड़कियन के ऊपर डरिया लागत है ना, ये सारे दुनिया उजह जाए, हमें का फर्क पड़त है? हाँ, ई बात तो तोहार एकदम सही है काका। गुल्ले भैया, सुधार कइ लियो अपने आदत मा। लड़कन बच्चन का चेत लियो ना, दोबारा जो कहूँ ये हमें भेंटाए गयो ना, तो बोतलवा ऐसी जगह अड़साए दियब कि उमिर भर परेशान रहबो तू। ठीक बा काका, तू जाओ यहाँ से, नाहीं तो सारे के 160 खर्च केहेन, अब्बे कुल नशा हमार उतर जाई। तू जाओ, हम लड़कन बच्चन के कपड़ा लत्ता खरीद दियब, तब दारू पियब, जाओ यहाँ से। हाँ, वह कहा।